कुछ खाए पिए ना है भाई। हरामी साले, तू बनाए गई रहा कि तोहर महारानी बनाए गई रहा? अरे तो बनाए लेते हो। मूर्ख, अगर बाबा के ध्यान टूट तो परलय आ जाई। हम बहुत विश्वास लेके तोहरे दरवाजे पे आ रहे हैं, हमें खाली हाथ भेजबो का? बच्चा, हमें लागत है कि तोहार तलाक कराए के हमें लड़का के दूसर बियाह करावे के पड़ी। एक बात बताई रप्पा, तलाक वलाक के नाव अब ना लिहो। आज तो दिहाड़ी बड़ा बढ़िया लाग है। चली दुई कवर खाई और तुरंत निकरी यहाँ से। काहे कि आज हमें कमवा पूरा क्लियर करके दिए के बाटे। रस्ता हो दादा कि जंजाल हो, बड़ा कचाहिन है। ऐसे अगर तीसों दिन काम लाग रहा है हमार, तो अगले महीना तक एक ठो दुई पहिया गाड़ी हमहू ले लेबे। ये साइकिल से हमार जीव कचाए के खड़बड़ खड़बड़ करा के थी, कहूँ ना कहूँ का चैनो उतर जात बाटे हरदम। देखा तो, सब सर सामान बहरवे परा है, पता ना कहाँ गायब भइनी है। ए, कहाँ है से? का आई गयो दोपहरियो में कच्चा के दिन, तो वल्लहू ना आई देते सुख से। का हुआ? अरे कुछ बनाए बनाए हो, भूख लाग है। कुछ नहीं बनाए, हमार मूड़ बहुत पिरात है, वल्ली रहे। जब देखो तब तोहार मुड़वे हरदम पिरात है, आखिर तुम्हें होई का गवा है? कहूँ ठीक से दर दवाई लावत हो, देखाओ सुनावत हो। अरे तब कहाँ ले जी, लखनऊ फैजाबाद लेके जाई तुम्हें देखावे? तब ठीक है ना, देखाओ तो हम ना बनाई पाई। बनाओ तो लाओ, खा ली, चली काम पर, देर होत हमें। हम बनाए नहीं हम। तुमसे तो शादी ब्याह के हमार करम फाट गए, जब देखो तोहार हरदम गोड़ हाथ पिरात रहत। तुम्हें देखी, चली ड्यूटी करी हम, काव करी बताओ? हमसे ढेर छेछराओ ना, हमार तबियत ठीक रही तब हम बनाई दे पाए। अच्छा ठीक है, चल साइकिलिया बैठ, दवाई कराए ले। हम दूजो तैयार हो आई, अब हम दवाई करावे ना जाब, दवाई से ठिकाब ना, हमें बाबा के दिखाई दो कौनो। बाबा से ठिकाबो? हाँ। तो मैं कहूँ शॉपिंग वॉपिंग करे जाए बाटे का? चलो जल्दी, हमें ड्यूटी फिर जाए के है। यही ले चलबो? तब क्या पा चलबो? बप्पा तोहार दीना करिया बियाह मैया। तब तू जाओ अपने कामे पर, रहाई दो, हमें मरे दियो। कामे में ना जब सो करा रहे, बिहान से ड्यूटी पर जाबे। नहीं, हम साइकिल में ना जाबे। तब क्या पा जाबो? हेलीकॉप्टर बनाए दी? अच्छा करकच ना करो, जाए केहू गाड़ी घोड़ा मांग के लेके आई थे, जब देखो तो मुड़े सवार रहबो। ए महारानी जी, अरे अइबो, गड़िया बैठबो, गड़िया ले आए, चलो। बड़ा देर कई के आए? हाँ, बप्पा हमारे एजेंसी खोलाए रहे ना, यही देर हुई। तब रिसियात काहे है? रिसियात आवे से कमावे रहत है। कहो पंडित, आज पूरा दिना बीता जात है, हाँ। अक्को मुर्गा नाई फंसे। अरे बौरही, मई 2 घंटा के समय है। हाँ। भगवान का हाथ बहुत लंबा है, बस केहू ना केहू तो अइबे करिहैं। सही कहत हो। हे पंडित, हाँ? वह केउ मोटरसाइकिल से आवत है? अरे राह चलतू होइहैं। अरे पंडित, अपने ओरिया आवत है। ठीक है, तो आवे दे, हम ध्यान करे जाइत है, बाकी खेल तो तू जनते ही का करे के है। हाँ पंडित, हम जानित है। हाँ ठीक। प्रणाम बाबा। शांत रहो बच्चा, बाबा अभी ध्यान में है। कौनो उपाय करो बाबा, बहुत जरूरी काम है। मूर्ख, अगर बाबा के ध्यान टूट तो परलय आ जाई। हम बहुत विश्वास लेके तोहरे दरवाजे पे आ रहे हैं, हमें खाली हाथ भेजबो का? ठीक है बच्चा, निराश ना हो, कुछ दान दक्षिणा लाए हो? कुछ लायन तो है ना। हे, तो कुछ लाही? कितना दे दिया था हमने? अरे लाए दिहन तो रहा कमाए के, का दी वैसा? तो हमसे बतावे के ना चाही कि चाहिए था, दिखाओ तो कुल लिहा चलो। तो मने कुछ लागी ना दान दक्षिणा, ये वैसा हो जाई? हम ना जानी। हे बाबा, कौनो उपाय तू ही करो, लाए ना कुछ। मने ये कौनो धर्मशाला खुला है? फ्री में ये काम ना होता है, पैसा लाओ तो काम होई। तो बाबा का ध्यान से जगाओ, हमार बहुत तबीयत खराब रहत है, हम बहुत परेशान नहीं थे। बाबा का अगर उठावे का है तो कुछ लागी, अगर पैसा कौड़ी ना है ना तो चीज जेवर दियो। ठीक है बाबा, अच्छा यहाँ में लगा झुमकिया हालो लियो, ले लियो। ठीक है बच्चा, हम अपने तप से बाबा के ध्यान तूरित है। बहुत परेशान किहा ही, 1 घंटा से ही परेशान किहा ही हम्मे। एकरे ऊपर बहुत बड़ा साया है। अरे बाबा, सब कुछ जानी गए हो, तो एका ठीक कइ दे बाबा। बहुत परेशान होइ गए निकाले के हम, बहुत दूर दूर कहाँ कहाँ ने देखाएन, पर कहूँ से आराम नहीं बाबा। तोहरे दरवाजे बहुत उम्मीद लगाए के हम आएन, कौनो उपाय तू ही करो बाबा। बहुत सही जगह पे आयो है बालक, सब कुछ ये ठीक हो जाई। अब दूध का दूध, पानी का पानी ऐलान कइ दी था, अपन मोबाइल दियो। ये ले। या देखो। अरे बाबा, आप तो बहुत होशदार मनई हो बाबा, सब कुछ जान गयो। जौन दिखाए हुए ना कि हमरे गाँव में बगलिए क हुए, जहर खाए मर गए रही। बाबा, सब कुछ सही कइ दियो बाबा, जौन कहबो तौन चाहे बजाए दियो, लेकिन सब कुछ सही कइ दियो। ठीक तो होइ जाबो बच्चा, लेकिन 365 दिन आवे परी और रोज कुछ ना कुछ चढ़ावा लावे परी। ठीक है बाबा, तू जौन कहो सब माना बाबा, 365 दिन लगातार अइबे, ठीक है, लेकिन कुछ भर भभूत दे दो, लिहे जाई, कम से कम आज तो आराम हो जाई। लेओ, ले जाओ। ठीक है बाबा, चलो। ठीक है बाबा, पाए लागी। ठीक, अच्छा जाई थे बाबा। बाबा आइन, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। ए पंडित, जुगाड़ तो बनाए ली बाटे। बहुत बढ़िया जुगाड़ भा। बहुत बड़ा मुर्गा मारे। चलो अब ऐश करा जाए, एक साल के तो खर्चा होइन गा। हाँ, सही कहा। चलो, हमहू सब चला जाए। चलो। चलो, बहुत देर होइ गए, बप्पा बा गरजिहैं, जा कुछ बनाना डारो। है। का हुए? हम खाब वाब ना बनाइब, मूड़ बहुत पिरात है। फिर तोहार ड्रामा शुरू होइ गए। बाबा हियाँ रहे तब तक फिर हम ड्रामा वामा नाहीं करी थे हम। तोहरे चक्कर में लागत है ना, घर खेत कुल बेच दे कोई। अरे राम हो, देखो कौनो देखाते नहीं। अरे बाप। अरे काका। हाँ भैया। घरा भर कहाँ गए, केउ देखात नाहीं है? जब घरा भर होइहैं तब देखइहैं ना, और घरा का करे गए रहा भैया? अरे हम गयन ना, थोड़ा काम रहा, ना भैये है ना भौजी ही। अरे जे तोरे भौजी ही एक जनी बहुत लायकदार तो ही। का भय? का भय? हाँ। अरे भैया, उनके रोज लगहर लाग रहत है, रोज डॉक्टरी देखाओ, उनके तबीयत कहियो ठीक नाहीं रहत हो। अरे तो काका, घर मा अतना काम रहत है तो तबीयत तो खराब ही होई। कवन काम ससुरे हमरे घर मा चापा है? कवन काम है बताओ? है झाड़ू चौका बर्तन। और भैंसिया जौन रखे हो? तो ससुरो का हम देखी थी कि वही देखा थी महारानी। अच्छा। आए वह बड़ा ताबेदारी करे। अरे थोड़ा बहुत तबीयत खराब होइ गई तो चला गए वहीं दर दवाई लावे। हाँ, अब ज्यादा बात कहीं ना करो ना, बीमार जाबो बुलेट बताए दी थे। तनी भर तबीयत खराब रहत है, 24 घंटा उनके खराब रहत है हो। जब से आए बियाह के तब से ओकर भैया यह हाल है। अरे तब काका का कह सकत हो? सुबेरे से भूखन मरी थे, भूखन मरी थे, एक गिलास पानी नहीं, ना एक कवर खाना मिलत है हो। अरे खानो आज नहीं बनाइन है? जब ठीक रहिहैं तब बनइहैं ना। कुछ दिक्कत है काका? तब एक अपने भैया से बतवाओ यार, हमसे ना बतवाओ, कौन दिक्कत है? वो गए हैं सुबेरे, गए हैं भैया कहूँ लेके, अभी दिखाई नहीं पड़े। हाँ तो काका, जौने कमो समायन नहीं। हाँ तब बताओ भैया। फरुहा चाहत रहा। देखो भैया, हम अरुआ फरुहा दई ना पाइब, लइके जात हो यार, तूर तार के लायक धई दिया तो ठीक है, हम दई ना पाइब भैया, आपन काम हो तो बनवाए लाओ। अरे काका, दई देते हो, बहुत जरूरी कह दिहन ना दिया यार, अब ही देखो सुखक दिहन रहा, लाए ओकर पूरा धार तूर के धई दिहन, अब हमार घर झोम जाई पिटाई। अरे तो वनही मेर हमहू थोड़ो करब। काहे? तोरे मुँह पे लिखा है तू ना करबो? ना देबो काका। चूतिया हरामी साले, चल देत है वहाँ से मुँह बनाए। एक बात बताओ। हाँ। कि तो नुकसान होई तो रुपया दे कहो तब तो देबे। अरे काका, तो नुकसान होई तो रुपया दियब, काहे परेशान हो? हाँ, तब चला जाओ, वहीं बहरे धरा है कोने, उठाई लियो और लाए के धई दियो। ठीक है, ठीक। और सुनो यार, एक गिलास पानी लाके दे देते हो भैया। ठीक है, ले आई। रहै दियो, रहै दियो। आइगे, आइगे महाराज, आइगे। ए, आइगे दोनों परानी, कहाँ गए रहा? जा पूछो कहाँ गए रहा, जाओ। हरामी साले नहीं के। जाओ, कमाओ है तो फरुहावा ले लियो, यहाँ हमार मुँह ना ताको टुकुर टुकुर। जाइत है, पनिया उन्हीं से कहि दियो ले आई हैं, हम फरुहा लेके जाइत है घरे। चल दिया था सारे वहाँ खोपड़ी चाटे हो, ऐसे तबीयत नाहीं ठीक है, और चल दिया था वहाँ लंठई लंठई करे ये लड़के। अरे आइबो हुआँ का ताकत हो? देखो सारे केस बाग निहाई ताकत है, नाहीं की चलाई। का है बप्पा? का हुआ? हाँ। कहाँ गए रहा दोनों परानी हो? अरे लेकिन दिखाओ नहीं कहीं हुआँ। क्या का? महारानी जी का और क्या का? अरे कौने जगह ले गए रहा पूछित है? वही जंगल में नरकुल भैया बताए ना। हाँ। वहीं ले गए ना वो जगह दिखावे। जिंदगी भर तू यह देखइबो कि उनके मकरो पढ़बो? तब का करी बताओ, जब लाए बचपने में बांध दियो कपारे पहिया, तो झेली ना। मारब अब्बे चाटू दतवा तोहार टूट जाई, बताए दी तो ससुर, जब चलाए ना पाए अपने मेहरारू लड़का तो हमार गलती धरबो। तोहार गलती का रखब? सारा गलती तो हमरा है ना, जौन कुछ बिलाए सब हमरा है। तो एक बात बताओ, अब ऊ पतुआ होकर चली, हम चलाई? तो बड़ा बुजुर्ग हो, ज्ञान अकिल तो दे सकत हो। हाँ, जब मुड़वा चढ़ाए लियो तब ज्ञान अकिल देबे, कुछ बोलो तो जुरते मुड़वा चढ़ लिया थी टर्राई के। तब लइका मार नहीं सकत हो, का करे कति खूंटा कर बैठा हो? नहीं, सही कहो भैया, समझाने जाई तो हूँ बेइज्जत कर दिए हम। बेइज्जत कर दी। बात करत हो, जाओ गिलास पानी ले आओ, मना का है तो। सुबह भूखे बैठा का, कुछ खाए पियो ना है भाई? हरामी साले, तू बनाए गई रहा कि तोहर महारानी बनाए गई रहा? अरे तो बनाए लेते हो। बनाए ली? यही दिन रात खातिर तोहे पैदा किया रहा साले कि बनाए खाए का अपना खाई। भाग सारे हमरे का से भाग। अरे मुँहे लागे बेकार, मर चला जाओ ना, मारे बब्बे लठिया पे गोड़वा टूट जाई। हरामखोर। जेबी में एक्कौ रुपया पैसा कौड़ी है ना, तो दुनिया भर सर सामान गिनाई दी है, कहाँ से कुल आई तो समझ में ना आया। हाई टेक हो, रुक, ये लगाए दे चूना देखे तो। ए भैया, हाई टेक हियाँ बाबू तो। का हो भैया? तोरे घरा गए यार, तुमसे काम रहा, तू रस्ते में मिल गए हो। कवन काम रहा, घरा गए रहे हो? तो 500 रुपया चाहत रहा। मुँह देखे हो पैसा मांगे लायक? काहे भैया? अबहीं पुरनके सलिया मा लिहो रहा 500 रुपया। अच्छा। और तब से आज तक पूछो ना कि भैया लइ लो पैसवा कि नाहीं लेबो। कहिया दियो भैया तू पैसा हमें? परसलिया भाई लेके रहा कि ना लेके रहा? हमें तो याद ना है, झूठ बोला तो का? बस ऐसा याद ना रहा था, टोपी दे मांगे हो। चलो ठीक है, बाकी ओका दे दे भैया, लेकिन हो तो दे दो कोई खर्चा बर्चा यार। ना है, हमरे पैसा वैसा ना है भैया। अरे दे दो, फिर 2-3 दिन बाद वापस कर देबे हम। हमरे पैसा ना है। बड़े बेकार मनई है यार, कर्जो कहूँ नहीं मांगे मिलत है। अरे राम हो। ओ बच्चा, अरे तनी बहरवा निकर पड़ती हो। का हुआ बप्पा? सुबेरवई से गायब रही हो, पूछू कि बप्पा खायो पियो कि मरियो वैसे। तब तू ही कवन बप्पा, हम्मे पूछ लेव, ज्ञान नहा वझैत के लगे, मुड़वा बहुत पिरावा करत है। एक बात बताओ बच्चा, जब तोका देखे गयन रहा, तब तो बहुत नीक सूख रही हो, तब तो तोहरे अंग में कौनो दुख पीरा नाई रहा, अब का होई गए बिहाव बदिया? ई तोहरे गउँवे के हुए, कुल लपटियान है, नाई जिए देते। हाय रे बाप, हम ना जीबई, तोहरे दुई जन के करामात देख के लागत है हम दुनिया छोड़ चले जाई। कुछ बनाए बनाए हो? कुछु नाहीं बनायन है, हुआँ से आयन बाबा हियाँ जब तक रहन तब तक ठीक रहन, हुआँ से आयन फिर मुड़वा पिराए लाग। तो भूखन मरी हम तोहरे दुई जन के चक्कर में यहाँ। अरे तब आराम होई तब बनाए बनाए देबै। और आराम ना होए जिंदगी भर तो हम ऐसे मर जाई खाए बगैर। तब अब्बा आई है तब नहीं कह देब बनाई दे हैं। तो ई बताओ, दुई पैसा काम करे कि खाना बनावे? तो अब का करी, घर न देखी हैं। घरा न देखी हैं। बच्चा, हमें लागत है कि तोहार तलाक कराए के हमें लड़का के दूसर बियाह करावे के पड़ी। एक बात बताई बप्पा, तलाक वलाक के नाव अब न लिहो। तब बताओ का करी, आपन जिंदगी खराब करी कि लड़का के जिंदगी बर्बाद करी हम भाई? तब हमार दर्द दवाई कराओ, हम ठिकाब ना का ऐसे ही रहबे? देखो, दुई बिस्सा बेच दिहन तोहरे दर्द दवाई के चक्कर में। यहाँ का चाहत हो कि पूरा घर द्वार बेच दी तब तू ठिकाबो? अरे, अब देखावत है, ठिकाए जब बाबा कहिन है कि रोज आवो और ठिकाए जइहैं। अच्छा, अच्छा, रोज बुलाइन ही? हाँ। तब तू ठिकाए जाबो, हम जान पाएन। अब जाइत है, हमहू होटले पियब चाय पानी, कौनो मेर तो भाई पेट फटही खाए। हाँ, तब जाओ, आज पी लियो, काल से बनाइब जब ठिकाए जाब तब। नाहीं, नाहीं, अब हम जान गए, अब तू ठिकाए जाबो भाई, काहे से ना 5 किलोमीटर आवे जाए पाए जाबो ना, तो घूमही के चाही तू है। बैठी हूँ। तब का करी, मुड़वा पिरात है। अरे कुछ बनाए बनाए के खाली से आराम है फरमावत हूँ। न दूसर कहा ना तबीयत नाहीं ठीक, हम ना बनाई पाइब, तो बनाए ना है, तू ही बना डालो तो हमहू खाई ली। यार अभी नहीं ठिकान तबीयत? नाहीं ठिकान। कचाए गया, नघाए गया तोसे। तू रहो, हम जाए परदेस, मरो धसो यहीं, जो तुम्हें करे तो करो। तब जाते हो नहीं, हम ही कौन तो हम बाझी, हम तू नहीं बाझा हो। रहो अकेले ही। हमहू चली जाम नैहरे अपने। हाँ, हमहू भैया के बुलाए लेते, हमहू चली जाम नैहरे।